जाओ, यहीं धइ दियो। हाली पी लिहो, नहीं तो ठंडाई जाए। हाँ, हाँ, जाओ। ठीक बाय, भुलाओ ना, पी लिहो। बोला ना, तू जाओ, हम पी लियबै। देखा तू बहिनी, कितना मासूम और सीधा साधा देखाई परत है, लेकिन जितना मासूम भोला भाला देखाई परत है ना, उतना ये है नाहीं। अरे बहिनी, कहे तो ये हमार धर्म पति हुए, लेकिन हम्मे ना अपने धर्म पत्नी के दर्जा आज तक नाहीं दी। 4-5 महीना हम्मे आवत जात होई गवा ना, लेकिन केसुआ की पलक उठाए के हम्मे ताकिन हुए बहिनी। पता नाहीं कौन नफरत बाय बहिनी हमरे चेहरवा से इन्हें कि कब्बो हम्मे फुटहियो आँखी नाहीं तकते हैं। का हम अतना बेकार हैं बहिनी? तुहिन सब बताओ। केकरा से कही दिल के बतिया हो, आ केकरा से कही दिल के बतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। हाँ? तुहरा ला रोई दिन रतिया हो, हाँ, तोहरा ला रोई दिन रतिया हो, सुखवा सवतिया हो गइल। अरे गई कलुटिया। हेलो, हाँ डार्लिंग, का करत हयू? अरे का करत हन, बस यह तोहरे याद में हम मरित है, और का करित है? हाँ? अरे ऐसे ना कहा हो हमार डार्लिंग। ऐसे ना कही तब कौन मेर कही? तू तो आपन बियाह कइ लिहो, हाँ, अपने जिंदगी में आगे बढ़ गयो, अपने मेहरा साथे मस्त है, और हम्मे के पूछत्तर है, बताई दियो, हम कहाँ जाई और हम का करी अब? अरे हमार सोना, तू अनावश्यक में टेंशन लियते हयो, हम तो अपने मेहरारू का तनिको तकता ही नाहीं हयन। हमार बियाह भले वसे होई गवा है, लेकिन ओका कुछ नाहीं समझित है, एक तिनका के बराबर। जौन कुछ समझित है ना, तौन हम कुल तुहिन का समझित है। बस करो, जाए दियो, हाँ? ज्यादा हमें फुसलाओ ना, हम सब जानित है। अरे नाहीं हमार डार्लिंग, हम तुहे फुसलाइत नाहीं है, सही कहित है। बुरा कौन मेर कहत हो? का कह रहा हमसे कि बियाह भले हमार ओसे हुआ था, लेकिन 3-4 रोज में ओका खदियार देबे। हो लियो, आज 5-6 महीना से तोहरे घरे है, खदियार पायो? अरे डार्लिंग, कैसे तना हाली खदियर देई? हम मौका ढूंढते हयन, जैसे मौका हमें मिले, तैसे का मरते खियदब हम। और ये हमार सोना, ओकरे बाद में हम दोनों जने कैलिन जाए बियाह और खूब मौज से जिंदगी जिया जाए। वो तो ठीक है, लेकिन तनिका जल्दी कराओ। अरे जानत हो, इतना गर्मी होत बा, ऐसा है, इतना गर्मी होत बा कि पूरा दिन हमार दिया वही पसीना से भीज रहत है। कोठरी में बैठी थे तो कोठरी पसीना से भर जात है, जो अंगना में बैठी थे तो अंगना पसीना से भर जात है, और जो दलान में बैठी थे तो दलान पूरा पसीना से भर जात है। गर्मी में यहाँ हमार हाल बेहाल बा, यह जाने रहो। अरे डार्लिंग, तू तनिको चिंता न करो, जैसे एका कलुटिया कहाँ खदियर पेबे ना, तैसे तुसे बियाह करके तुहे अपने घरे ले आइब और बढ़िया एसी में यहाँ रहो। का जानी कहिया तू कलुटिया कहाँ खदेरबो और हमसे बियाह करके लेके चलबो हम अपने घरे। हाँ, तब तक भरे में तो हम गर्मी में मर जावे जब तक तू हमसे बियाह करबो। अरे हमार सोना मोना बाबू डार्लिंग, जैसे इतना दिन सबर कियो, वैसे थोड़ा दिन और इंतजार कर लियो, सबर कर लियो। नहीं, हम इंतजार फिंतजार सबर ओबर ना करबे। हाँ, तुसे ई कहित है ना कि एक ठो एसी हम ताई बुक कर दियो और हमरे कमरा में लगवाई दियो, हम अभी एसी में रहब। ओकरे बाद ना जब तहार मन करे तब ओका कलुटिया कहाँ खदियरा और हमसे बियाह किहो। तू चिंता ना करो, बस बिहाने तोहरे कमरा में यहाँ एसी लाग जाई। अरे हे बाबू, बाबू। बोलो, का हुआ है? ए बाबू, अम्मा तोहे ताई पकौड़ा छाने हैं, लियो खाई लियो। अच्छा, अच्छा, ठीक बाय, यहीं धई दियो, अब हम खाई लियब। हाँ, फिर उ चुरैया तोहरे लगे आई गई। तू तो कहत रहा कि हम ओका तकते ना है, हमें लगे औते नाही। और देखो किस प्रेम से तू ऐसे बोलत है। नाही, नाही डार्लिंग, तू अनासम परेशान है। अरे माई पकौड़ा छाने रहे ना हम ताई, वह लेके आए रही, तो हम कहन धई दियो, अब हम खाई लियब। अरे तो हम ही कही थे कि वसे डाइनिया से इतना प्रेम से बोले, तुहे कौन जरूरत बाय? केकर फोन है वो, कैसे बतवाते है यो? केहू नाई, वो हमरे कंपनी में के एक ठो सेक्रेटरी हुआ है। अरे मोर माई रे, अरे बापा रे, अतना प्रेम से उसे कहा था। अरे तू अनासम परेशान होती है, झूठा है मैं यहाँ। अब झूठा हुआ था, कितना प्रेम से उसे बोला था कि चाहो यहीं धई दियो, पर हम पी लेबा, पकौड़िया धई दियो, पर हम खा लेबा। इतना प्रेम से बोला था और फिर कहा था कि हम उसे प्रेम से बोलता रहे, ओका फुटाई आँखी में ताकी था। लूटाओ नाही ताओ भाई, तू लइका पकौड़ी यहाँ ठाढ़ है हो, कहीं ना कल्लर में ऐसे निखर लियो। हम तुसे कहे दिहन कि यहीं धई दियो, अब्बे हम खाए लेबे, तो खड़े होके जलसा देखावत है। चल हट, भाग। अरे मोर बहिनी रे बहिनी, का हम कहन कि यही मेरे भाग गए, चाय लेके आन, चाहो नहीं पीन, गरम गरम पकौड़ा लेके आन, कहन खाए ले गरम, वो नहीं खाइन। अब बहिनी, यस का हम इन्हें कह दिहन कि मारिया बरसाए लागे हमरे ऊपर। खटू बहिनी के सामने खड़िया रहते जैसे कुकुर, हमार बियाह का होई गए, हमार जिंदगी तो कुकुरियों से बेहतर होई गए। हाँ? अरे कोनो भिखमंगा से हमार बियाह भय होत बहिनी, तो कम से कम एक जून मांगी तो एक जून चैन से बनाए के खाई ले, सुख से तो बीतत हमार जिंदगी। यहाँ जौन मर्द पाई गए ना, हाँ, या धन पर कुकुर मूता है। जब जियरे ना सुखी रहे बहिनी, तो धन दौलत का करबे? हाँ, कोनो करम का नहीं है। लियाओ, ओका खदिया धन, अब तो तोरे संतोख भवा। संतोख होई गवा, जैसे आज उसे प्रेम से बोलत है, वैसे रोज बोलत होबो, हाँ? धीरे धीरे हम भुलाए जाबो ऐसे। अरे मोरी माई रे, अरे हमार बाबू सोना, ना रोओ। हाँ, ओका कलुटिया कहिया हम फुटहियो आँखी नाई ताकित है। हाँ, कि कहियो फुटहियो आँखी ताकित हुए। तू चिंता ना करो, काहे रोवती हयू? तू काहे ना विश्वास करती हुए? अरे चाहवा लइके आए रही, पकौड़ा लइके आए रही, तो हम कहेन यहीं ठहरा धई दियो, अब हम खाए लेबै। अब यस कौनो बात ना है डार्लिंग, जस तू समझती हयू। चलो ठीक है, तू परेशान ना हुओ, बिहाने तोहरे कमरा में एसी हम लगवाए दियब। हाँ चलो ठीक बा, फोनवा धरित है, जहाँ कहन है ना तहाँ चला आओ हमसे मिला आज रतिया में यहाँ। हाँ चलो ठीक बा, फोन धरो। कैसे करी सखी हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। कैसे करी सखी हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। आपन मेहरी उनके मनहियो ना भावे, मनहियो ना भावे, हाँ मनहियो ना भावे। झाँके पड़ोसिन के दुआरा, बलम आवारा निकरी गए हो। हाँ? झाँके पड़ोसिन के दुआरा, बलम आवारा निकरी गए हो। कैसे करी सखी हो गुजारा, बलम आवारा निकरी गए हो। का बताई बहनी, आधी रात होइ गवा, लेकिन इनके कौनो अता पता नाई है। यही से हमरे बड़ी जोर रिस लागत है। आजे के नाई है, रोज का इनके नियम है कि रोज रात के गायब होइ जात है। यह नौटंकी इनके देख के बहनी आज हम सोयन नाई कि देखित है का करत है, कहाँ जात है। अरे बहनी, लेकिन हमसे बाथरूम का बहाना कइके निकल गए। रोज ये रात रात भर कहाँ गायब रहत है, आज तो एकर पता हम लगाई के रहब। अपने भतार काटी से मिले जात है, एका तो आज हम जान के पता लगाई तब छोड़ब। हाँ? अरे हाँ हमार सोना, ई बताओ कि जौन एसिया लगाएन है, उ बढ़िया चलत बा कि नाही? अरे यार, पूछो ना, जौन एसिया लगवाए हो, इतना मस्त चलत बा, इतना मस्त चलत बा ना, इतना ठंडा रहत है कमरवा हमार कि हम रजाई ओढ़ के सोइत बाए। हाँ? जब से एसी लाग गए है, तब से तो हमार मजा ही मजा है। ई लगता ना है कि गर्मी होत बाए। लागत बा कि हम जम्मू कश्मीर में बैठी हन, इतना ठंड रहत है। अरे डार्लिंग, तुहैं आज खुश दियख के ना एकदम से जान जाओ हमहू खुश होइ गए, जीव हमार जुड़ाई गए। लेकिन डार्लिंग, हमार मन तब तक ना खुश होए ना जब तक तू अपने मेहरारू के यहाँ भगाए ना देबो। अरे बहिनी, पूरा गांव हम हेर डारेन, पता नहीं कहाँ चला गए तनिका भरे में यहाँ। अरे बहिनी, पूरे गांव भर का घरिया हम चेक कर डारे, जेकरे यहाँ गाय भैंस रहित है काय, जेकरे यहाँ छगड़ी बकरी रहित है काय, यक्को बहिनी कोना नाई छोड़े, जौने महिया हम झाँकेन ना हुए। अरे बहिनी, मिनटे में यही मेरो हेराई गए, जैसे गदहा के मूड़े के सींग। हाँ? अरे हमार सोना बाबू, तुसे बतवात बतवात हमार समैया यह मेर बीत जात है कि हम तनिको भर जान नाई पाइत है। अरे हमार सोना बाबू, हम जब तुसे बतवाए लागित है ना, तो हमरे तनिको होशे ना रहता कि हम जिंदा हन कि मर गयन। एकदम से हम आनंद में यहाँ लीन होइ जाइत है, तनिको हमें सुधिया चेत नाई रह जात। अरे मोरे माई रे माई, ई दशा देखो, पेड़वा पे बैठ के बतुआत है आधी रतिया के। अरे ई बताओ बहिनी, इन्हें कौन जरूरी बा कि आधी रतिया के पेड़ चढ़ के बतुआए? अरे कुर्सी धरा है, ओपे हम नहीं बैठ सकत रहे? हमें तो यह लागत है बहिनी कि कौनो चुड़ैलिया डैनिया नगिनिया से बतुआत है, तब यही आधी रात के पेड़ पे चढ़ा बैठा है, इनके डर नाई लागत बाय। अरे वही नगिनिया के चक्कर में यहाँ हमें मनते जनते नाई बहिनी, हमें पलक उठा के तकते नाई। तो बहिनी मजे मजे वही पछवा इनके ठाड़ हुआ, देखित है ये कैसे बतुआत है, आज कुल सुनब हम। अच्छा, ई बताओ डार्लिंग, कब तक तू अइबा हमसे मिलाए? अरे बाबू, हम यह सोचत रहन कि उ कलुटिया सोए जात ना, तो वही लागे आए तुसे मिलाए। का कही, उ कलहटिया तो आज सोते नाई बाय। 11 बजे तक सबका बनाइस खाइस, ओकरे बाद में बर्तन वर्तन माजिस, जब आए के ओल्लिस, तो ओकरे ओंघइये नाई लागत है, आँख ढपर ढपर करत बाय। हाँ, नाही तो जब उ सोए जाए ना, तो वही लागे आई। ए हे, ई कौने नगिनिया से तू बतुआत है, हैं? ई कौन भतार काटी हुआ एकर सत्यानाश होइ जाए, हैं? एकर जिंदगी रद्द होइ जाए। कौन हुआ ई डैनिया, जौने से कहत हो कि जब हम सोए जाई तब ओसे मिले जाओ तू? हाँ, ऐसे कहत रहा कि हमार मेहरवा हमसे बहुत डरात बा, एक चक्कर आँख तरियर देई तो उ भीतरी में घुस जात ही, निखरत नाई है। केस देखो, टपर टपर बोलत है, हमें तो ना लगे कि तुहे डराती है। अच्छा डार्लिंग, तू फोनवा धरो तो, आज बताइत है इनका हम, इनका हाथ गोड़ आज हम तोरिन दियब। आनी नहीं कहे, आज इनका हड्डी गुड्डी तूर के इन्हें बैठाए दियब हम। ये बहुत मस्ती इनके चढ़ गवा है, हाँ नहीं तो। जब इनसे हम कौनो मतलब नाहीं राखित है, तो इन्हें कौन जरूरत है हमें आधी आधी रात के हियराए? अरे ऐसे कुकुरिया से कौन मतलब बा, हम चाहे जहाँ आई जाई। अरे तहका के कहिस हियाँ आवे कहे आए, बड़की तू सीआईडी बनी है, दुइ चार हाथ दे देबे ना, बस मनई होइ जाबो। हाँ, यस के कूटब ना कि तहार सारी जासूसी निखर आए, हाँ नहीं तो। हाँ, तू ओकरे भतार काटी नगिनिया, डैनिया के जाती हमें मरबाओ? अरे ओकरे डैनिया के जाती, नगिनिया के जाती तू हमरे हाथ लगाइबो? लगाओ हाथ हमरे, अब तहार हम बताई, तहार हाथ ना तूर के दूसरे हाथ हम पकड़ा दे तो तू कहो का? हाँ? कही था चुपाई मार के चली जाओ घरे, नहीं तो अब पकड़ झोंटा तहार यहीं 50 दाई तुहे पटकब। हाँ? मारो तू, आज तू हमें देखी तो कैसे मारत है, कम से कम पता तो चले कि तू कौन मेर हमें मारत है। मारो, आज हम ऐसे डोले में चाहे जौन हो जाए। जाओ तू आज हमरे ऊपर हाथ लाइन आओ, आज तो लाइन लियाओ। तू छोड़ दे हमार बार, बता दीत है, ओकर भतार काटी के जाते तू हमें मरबाओ। छोड़ब बार, जब तक तहार कुल बार आज उखाड़ ना लियब ना, तब तक हम छोड़ब ना, चाहे जौन होइ जाए। नानी नाही तो आए रहे सीआईडी बन के हमरे पाछे लागे। छिन्नी गाड़ू नहीं के, उन्हें नानी ताई हमें मारत है भौजी के ताई। जाओ तो भगवती माई हंगाई के लिहा जाए, जाओ उन्हें भौजी के लइके रहो। हाँ? जाओ उन्हें माई कहिया लइके रहो, सबत कहिया, हाँ, नाही तो ये हमार मर्द हुआ। अरे भगवती के लूटू, जब तुहां दूसरन माई हा मरे के रहा तो का कर हमसे बियाहवा किया हो रहा, या तो उन्हें के साथे उछिन्न होते हो। ये उछिन्नी गाड़ू पपियाऊ, हमें मारत है उन्हें भौजी के जाती। जब उन्हें भौजी से तुहें बतुआए के रहा, उन्हें डाइनियों से बतुआए के रहा, तो का कर हमरे साथे बियाह किया? ले लियो नानी, जब तू अब जानिन गई है ना, तो आउ ले लियो। अरे भगवती के लूटू, तुहे छिन्नी पकड़े धोखेबाजऊ, जब तुहे उन्हें नानी के साथे रहे के रहा, उन्हें से बतुआए के रहा, तो का कर हमसे बियाहवा किया रहा? तो जाओ नानी, अब तू ऐसे चली जाओ हमें छोड़ के, तार कोनो जरूरत नहीं है। नहीं तो तुहे छोड़ के उछिन्नी गाड़ू, आ तो भगवती माई हिंगा ले जाए, जाओ नहीं नानी के लइके रहो, अपने भौजी के साथे रहो, हाँ? हम ना रहब तोरे साथे एको मिनट। हम ना जानते कि तू इतना बड़ा बेईमान है, तू सरस फंसायो ना, तो हम तुसे बियाहवा ना करीत। हरामजादा नहीं का, तहार जबान ज्यादा चलत बाय, हैं? कब से देखी तो तू टिपी, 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 टिपी ना धे है यू। अरे मोरे माई रे, अरे बापा रे, मार डारी तैसे रख पुतवा। अरे हमारे अम्मा, अरे ये हमारे राम। नानी नहीं का, तहार नौटंकी हम बहुत देख भएन। अब तू कल्लन में है ऐसे निखर लिहो, बताए दीत है। कल्लन में है हमरे जिंदगी से निखर जा और दोबारा हमरे घरे देखाए ना पड़े हो। जाओ, जवन कोर्ट कचहरी थाना पुलिस करे हो ना, तो हम तू कह दिहा हमरे ऊपर। और जौन तुहे हर महीना पैसा कौड़ी कुल चाहत हुए, उहो हम देक तैयार हैं। जवन तू कहबा तवन हम तुहका दियब, लेकिन अब हम तुहे एको मिनट देख नाय सकित है। तू हम्मे हमरे फुटहियो आँखी नाय भौतियो। चलो ठीक बा, जब तू अपने जिंदगी में इतना आगे बढ़ गया हो ना, तो हमें तहार पैसा कौड़ी कुछ नाय चाही। अरे जब तू आज तक हमें अपन पत्नी नाय मानो, तो तहार पैसा कौड़ी लेके का करबे, चटबे? जाई थे तोरे जिंदगी से हरदम ताई चली जाबे हम, वही भतार काटी भौजैया के अपने लेके रहो। कहीं तो चुपाई मार के चली जाओ ऐसे। अगर यक्को शब्द उल्टा पुल्टा बोलबो तो बस फिर तुहे गांजब हम। हाँ? भाग, भाग ऐसे निखर। जाइत है भगवती के लूटू, जाइत है। उन्हें नानी के यहाँ भतार काटो के लइके रहो, हाँ? हमो कहूँ शौक नाय चल रहा है कि तोरे साथे रही। अरे जाओ नानी, तहार सत्यानाश हो जाए भौजी, हमार मारी जिंदगी रद्द कइ दिहु। अरे काव बताई भाई, यही कलुटिया मारिस रहा, हमार जीवन रद्द कइ दिस रहा, हाँ? दिमाग 24 घंटा चाटे रहत रही। जौनक मारा हम आन आधी रात के 12 बजत है भैया, पेड़े चढ़ के बतुआए लगे, नहीं कुर्सी धरा, कुर्सी पे नाय बैठन, तौनो ई सीआईडी बन के पाछे पाछे लाग गए हमरे। इन्हें नानी कहिया रात बिरात कुछ नाय जनाई परा। हाँ, आइके बगियवा में पहुँच गईन। चलो भैया, कलूटो हमार मारे रहीन, दिमाग खराब किहा रहीन। आज मार पीट के इन्हें खदियार दिहन, अब इनका कहानी खतम। चलो भैया, ये कलूटो गईन, अब अपने हम सोना मोना डार्लिंग से बियाह कइ लेबे, उन्हीं के लइके रहबे खुशी खुशी। तो हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, ई वीडियो है समाप्त होते। आगे ये वीडियो में है काउ है, एका जाने के लिए एका अगला भाग जरूर देखो। हमरे यह वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।